हेलो, हाँ बच्ची सुमन, ठीक है? हाँ नइकी मम्मी जी, नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। ठीक है? हाँ, अभी हमका नइकी मम्मी काहे कहत ही, आपन मम्मी कहा करो। हाँ, अरे मम्मी काव करी, अपने महतारी के गम तो गमे होत है। अपने अम्मा के अबहिन तक हम भुलाए नाय पाए ही, तो हम तुहका कैसे आपन अम्मा मान ली? अबहिन तक अब हमार बापू नाय मानिन, ले आइन तुहका, तो उनके हाँ मा हाँ मिलावे के पड़ा। बाकी तो सगमा तो हमका हइये है, बाकी अगर बाबू जौने चीज में खुश हैं, वही चीज में हमरो ही सब खुश है। अच्छा, एका सब छोड़ो, ई बताओ हमार दामाद जी कैसे हैं? ठीक हैं? हाँ अम्मा, ठीक हैं तोहार दामाद जी। बात कराओ, कहाँ हैं हमार दामाद जी? भाई, बात कराओ हमरे दामाद जी से। का हो मझला जिज्जी, आओ चली खेते के बारी घूम आई, कहाँ जुटी हो? बोलते नाय है बहिनी, मारे वथुआ में का जनी कहाँ बतियाती हैं। ए जनतू नाय भौजी, इनका बहुत चालबाज हैं, अपने दमदवे के फंसाए लिहे हैं, हैं? आओ कहती है बहिनी। जनती भौजी, पूरा गाँव हुआ सहोर एकदम होई के बाटे। गाँव भर के केतना मेहरारू जानती हैं, वही दमदवा चक्कर चलत है। रतिया 11-11 बजे आवत तो मोटरसाइकिल से यहीं आए, रात भर रहे तो कभी 9 के 4 बजे केतई मेहरारू दिया खातिर उठ के जाती ही सड़की पर की। रे बहिनी, अगर तुका विश्वास न पड़त हो तो आज रात के जाके तुका दिखाई देबे। अब कल यहाँ आए रहा है। बिटिया तो ससुररिये में रहत है, नैहरवा तो अइबे नाई करत है। बिटिया के पता चले तब ना, उ तो रहबे करे ससुररिये में, ओका थोड़ी न पता चले। आजकल के मनसेधुए जान तू तो नया बहाना बना देती, नाइट ड्यूटी करत है। हमार बहिनी, जवन जवन जमाना आइ गए बाटे कि मनई दमादे को नाई छोड़त है, यस यस जमाना खराब होइ गए है बहिनी। भौजी तू नाई जनती हो, अबहिन तू नाई जनती हो भौजी, आज 4-5 दिन पहिले तुहका बतावत ही, गाड़ी से लेके गए रहा है, मार शॉपिंग वॉपिंग कराई के खूब के आइस, और एकरी बाद में कुल झोरा झंखड़ी धई के घरे, और एकरी बाद फिर गईस अपने घरे। हाँ बहिनी, देखत है का मार आखर बलाए, एको आखर बोली नाई, मारे एकदम बिजी हैं, अतनी वो होई गए हैं। पहले बस देखा, नई नई आए रही तो भल बोलत चालत रही हैं, राही चलते रहे तो रोक लिए बलावे। अब देखो, जब से बिटिया के बियाह करी तब से बहिनी इनके मुँहे से बोकारी नहीं फूटत है, चाहे जितना इनका बलाए लियो। अच्छा बिट्टी, चलो ठीक है, जब दामाद जी ना आए हैं तो, हाँ, इहाँ तो कह दू कि फोन करे रही नी मम्मी, अपन कहत रही ना, आओ घूम टहर जाओ। हाँ, ठीक है मम्मी, ठीक है, कह दिया भाई हैं तो। अच्छा चलो ठीक है, हमरो के नात बात आवे वाले हैं, केहू केहू अवैया बहे, तो चली कुछ बनाए बनाए ली। कहे मम्मी रखो, नमस्ते। खुश रहो बिटिया। जमाना बदल गवा है बहिनी, अब तो ना जवान बूढ़ का देखत है, ना बुढ़वा जवानी के देखत है, कौनो उमरिये नहीं रह गवा है। हैं, ना दमाद, ना सास, ना ससुर, ना अपन उहे कहबा समधी, ना दमाद, केहू नहीं रही छूटतिया है। चला हो भौजी, घरे चली जाए। अरे कहाँ नंद भौजाई घूमतिया है? भाव नाई मिलत है ऐसे तोहरे दोनों जनी के कि आओ तंची बैठ उठ जा, हमारो मुँह के बोला रहे हो जाए। ए भौजी, का करी, ऐसे थी फुर्सत ना पाई थी घरहिन से। हाँ, ब्लाउज व्लाउज आए के बाद चार पाँच ठो अपन सिलाई का, छह सात ठो सिल के दिहे, नहीं कुल में छुट्टी ना पाई थी। और भौजी ना घरे टहल से ना फुर्सत पाती ना, जब फुर्सत मिलत तब अपन खेते बाड़ी दोनों जनी निकल जाई थी। अम्मा गए हैं दिल्ली, अबहिन अइबे नाई करी, तो यही बाजी रही दोनों जनी, तबे ना निकली घरा से। तो करी जीजी, फुर्सत नाई मिलत है, कही तो जा बिट्टी से घूम टहर आओ, लेकिन बिट्टी कहीं अकेले कहाँ छोड़ के जाई भौजी, तोहरे तो मन करत है, इनहू नाई निकरती, वहीं घरहिन में रह जात हिन, हमरहिन लगे है। हैं, सुबेरे संझा, संझा सुबेर कब हो जात, फुर्सते नाई मिलत है। अम्मा रहत रही तो अपन बहरे समाच लियत रही, हम सब वही घरे कई डारत रहे, तो फुर्सत मिल जात रहा है। कौनी वारिस बहरिया नहीं यहाँ खेते ले गए रहे हैं जीजी, यह लौटी है खेते से। झिला नाई मिली रही हैं। ए हमार बड़की जिज्जी, कहे के ना चाही, बड़ा हौफा उड़ा है हो मझिला के बारे में। बहिनी, हौफा नाई उड़ा है, सत्यम सत्य है। हाँ, बहुत सत्य है। कुल तो मेहररुए देखा तीन जवन सुबेरे उठ के जात हैं कुल्ला फराकत करे। तो दमाद रात भर आए के घरे में घुसरा रहत है, सुबेरे 4 बजे निकल के जात है। हाँ। अरे हमार बड़की जिज्जी जानती है, हाँ, अबहिन हमें बिट्टी बतावे लागिन, हमका राम धे जिज्जी नाई पता रहा ई बात। बताओ, यह देखो गाँव भर सुलुग गए, हमका पता ही नहीं चला कि घर कौने घरे आग लागा है। ए तो जनतू ना, बहुत दिन के बात होई गवाई। तो से बियाह भय है तब से मार एकदम हौफा उड़ा है ये बात के लेके। तो चला हे भौजी, चला जल्दी, नाहीं जानत हो, गिधारे रोवे लगी। यहाँ पे जहाँ झिनकी उठी, तहाँ पे फिर रोवे लागे, बादी में आऊ तो बतियाऊ। हाँ, दोनों जनी। त और बुजुर्ग के एकदम से भीड़ पड़ी रहत, नीचे बैठे उठे के ना मन करते, उ दुआरे मुहारे। हैं, बियाह हो जाए तो वैसे उड़न का छू हो जाई हैं। करी भौजी, आज हमार झिनकी 3 दिन से बहुत ओकर तबीयत खराब है। हाँ जीजी, बहुत बीमार हो गवा हमार बिटिया, इहे जान ले तो कहा बेटी, यहाँ मौके पर नहीं साइकिल बैठा बैठा लेके जात हिन ओका धरे दवाई से, 2 दिन से सुई लागत है, ले ले जात हिन लगवा लगवा आवत ही। वही में झिलके के भरोसे छोड़ के आई, वो दहिजरे कौनो भरोसा नहीं आए हमका जीजी, चली सही कहती हैं बिट्टी। चला बहिनी, नंद सपूत पाई गया है। हाँ जीजी, करम कमाही बढ़िया करे रहो जीजी, जौन कहा बा उहे घर परिवार सब सुकून वाले मिला है, ये जान लियो जितना जने यहाँ घरे परिवार में सब नीके नीक मिला है जिज्जी। हमका कौनो चीज का हइये खइये नाई हुअत है जिज्जी। फिर मिला जाए तो बतियावा जाए अन्य से माँ। चला बहिनी, हम ये दुआरा बहार दी, कुल कूड़ा इकट्ठा होइ गया है। बतावा, जमाना इतना खराब होइ गया है बहिनी कि कथुक जवाब नहीं। आई हो मोरे राजा बहिया में आजा, आई हो मोरे राजा बहिया में आजा, देखा लप लप लचके कमरिया, नजरिया हमसे लड़ाला हो, नजरिया हमसे लड़ाला। ओढ़ी के रजइया राजा चुम्मा लैला, तनी तू हमके देखा, तनी हम तोहके देखी। दमाद बाबू ए। अरे सासू अम्मा, का बताई, तू तो ना अपने बिटियो से ज्यादा एकदम हमका पसंद आइ गए है। हाँ, एकदम इहे जान ले, तू तो इससे ज्यादा सेक्सी है। पसंद तो तू हमका आइ गए रहा वही दिन, जौने दिन तू हमरे बिटिया का आने आए रहा है। हाँ, लेकिन हम बस कुछ कह ना पाए हैं वही मौके पे। काहे देर करत हा, अब तो कह दियो। देर हमरे तरफ से नाहीं है, देर तोहरे तरफ से है। हम तो एकदम फ्री नहीं। आई हो दादा रे दादा, आई रे मोरी मैया रे मैया, हमार जिंदगिया तो हमार महतरिया तबाह कइ दी रे दादा रे दादा। ई का देख लियो हम। अरे बच्ची, तू कब आइ गई? सुनीता, कब आइ गई है तू? सही वक्त पे आयो, एकदम सही वक्त पे आयो, नहीं से नहीं तो तहार कैसे हम करतूत जान पाई थी। अरे कैसे जान पाई तहार करतूत हम, एकदम सही वक्त पे आयो हैं। अरे नहीं बच्ची, तू जवन समझत है वो कुछु नहीं है वैसन। हाँ सुनीता, वो तोहार अम्मा, बस आयन हम हाल चाल लिए के मारा और गिर गइन तोहार अम्मा, तो बस उन्हीं का थामे के चक्कर में हमहू गिर गए हैं। बिट्टी, हे सासू अम्मा, का हम जौन कहत ही उ गलत कहत हई, या जौन तोरे सोन देखे उ गलत है? नहीं भाभी, तू जवन देखू उहे सही है, जवन कहती है उहे सही है। गलत तो भैया और तोहार ये सौतेली महतारी हैं। भगवान, ये सब दिन देखे से पहले काहे ना हमका उठाए लिया, रामो राम, काहे ना उठाए लिया हमका? हाँ, हई तो, का करबू, का करबू आखिर तू, का कइ लेबू? ए जी, बोलो ना, दामाद जी बोलो आई के आगे। तो सुनीता, जब सब कुछ जानिन गया हा, तो इहो जान लियो, हमार जीवन है, हमार मर्जी, जौन से मर्जी हम जौन मन करे हमार तौन करब, ठीक है? हम तोहरे सौतेली महतारी हो, तोहार असली महतारी ना हो, हम पसंद करी थी तो पसंद करी थी। ए सुनीता, छोड़ दियो, छोड़ दियो सुनीता, हमका छोड़ दियो, हमार जीवन है, जौन मन के हमार तौन करब, हमका छोड़ दियो। तोहार जीवन है, तोहार जीवन है, तोहार जीवन है। हमका बर्बाद कइके तू अपन जीवन बनावे चली है। पहले हमरे बाप के जीवन बर्बाद करी, अब हमरे आदमी जीवन बर्बाद कर दिया, सत्यानाश कर दिया, तू का मारी डारब यहीं। तो छोड़ दियो, तू का हमार कसम है, छोड़ दियो सुनीता। अगर तू हमसे जरा भी प्यार करत होबू तो छोड़ देबू। भाभी, भाभी, हम तोहरे कस भाभी कहूँ ना देखे, इतना दयालु भाभी कहूँ ना देखे, इतना संस्कारी भाभी, तू काहे रुक गई भाभी? इनका मारा तो भैया कहे ना हो भाभी, देख लेब हम जौन होए। नहीं बिट्टी, हम तोरे भैया कसम ना तोड़ सकी थी, उनके जिंदगी है में जौन मर्जी तवन करे, लेकिन हम उनके कसम ना तोड़ सकी थी। तो सुनीता, हमार मर्जी है, जौन हमार मन करे तौन हम करबी, हमार जीवन है, एकर फैसला ले वाली तू ना हो, तोहार जौन मन कहे तौन करो, हम तू का नाई बोलत हई। तोहार रहे के मन कहो तो हमरे घर में रह सकत हो, और ना रहे के मन कहे तो ना रहो, लेकिन हम तोहरे अम्मा के पीछा नाई छोड़ब। जरूर पुताऊ हो, निबहुर काटू हो, भट्ठा धरू हो, जितना जायदाद बा हमरे नाव सब सुनीता के नाम लिख दियत हई। अब तुहार जहाँ मन कहे तहाँ अपन माई नानी लेके रहो, रहो तू।